काउ खियउबा ये खेतवा में? अरे, पहले बैठ, बैठ, बैठ। बैठ, बैठ। चलो देखी चाय वाय बना कि ना। भौजी हमरे हैं ना, दिन भर सोवत रहतिन, दिन भर सोवत रहतिन, सब जना सोइ के अघाबो नाहीं करतिन। और एक हमार महतारी बा, जब तक ससुरे से ना, अरे आवा बिटिया आवा, भौजाई बा ना, तोहे कहि के खियाए का टेंशन बा। और सही कहा बा, हर घरे के भौजइया नंदिया के देख के जरतिन। अब हम तो सोचत रहे हमार भौजइया अलगइ बा, लेकिन उ तो हमें देख के औरो बदबदात रहत है। उ तो महतारी न होते हमें लागत चूल्हा में चार बाल्टी पानियो ना देतिन, उ खाना का पूछतिन। कौन बात है? फिर लागत पूजो में रोए पड़े हमें। जब तक रहत रही, हे, हमरो दुआरे आवा करा, बार ऐसे करा, वैसे करा, बार हमार बिगड़ देबन करे एको दाई। लेकिन अब चली गई बाटे, अब यही बहाने हम रोज काकी से मिलत रहे, काकी से मिले के बाद रोज बतियत रहे बात। लेकिन काकी से मिले बहुत दिन होइ गयो, आज काकी से मिले अब हम। हे जौन है भगवान, ससुर हम ठीक रहे, टाइम है हमार नाय पास होत है, जवन हो गई। मिल गई। ये तो मैं झूठ बोल रही, हम नाई है, तो मिल गई। यार चली पहले काकी बोली चली। तब नाय फराक तोड़ के खाई। अरे? का अमरुद तो नाय फरा तोड़ तोड़ खाई। जा। काहू? झूठ बोलत रहो। अरे एमपी तू? तू तो कहत रहो हम नाई है। हाँ, तब से हम तोहरे अपने काकी से मिले कभो ना जात रहे। अबे हम काले ही आए अपने ससुरे से, और जब से आई ना तब से हमार निगहिया तोहरे ऊपर रहा। रोज करमनाई करमनाई देखत रहे काले संझवा सुबेरवा ना, जौन मा भौजी है। पहिले वाली आदतिया बा, रचको वाले ना, लप से हमरे पीछे पड़ जाते, सोचत हिन ना कि अबो हम तोसी बतियाई। अच्छा, काकी कहाँ बाटे? घरे में ही, आवा रच के हम तू बतियाई ले। नहीं, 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 अबे केहू अगर बाहर बतिया तो दिक्कत होइ जाए। चल ठीक, काकी लगे बतिया, वहीं आओ तब। अरे यार, इतने दिन पे मिलबो किए, अब तो ई काले घूमा था। जौन सिखाए रहो, बार गिरे नहीं चाहे, हम बार बार एको दाई न गिरे अब। यार, तो तोहार दिमगवा कहाँ का? हम ई सिखाए रहे, कितनी बड़ी कंघी जेबा में नाई घूमा करा। अब तू इतनी बड़ी कंघी लेके चलबा? ए, देखा यार, जेबा में लिया आएंगे। जेबा में बड़ा बाटे। हाँ, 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 कंघी बड़ा बाटे। तोरे जे पर्स नहीं, पर्स जाए दे, पर्स। चाउमीन खियाओ, कब लिया चलबा? चला, शाम ला आज। शाम ला? पहले काकी से मिल ली। हमरे माई से बाद में मिला ना, पहले हमसे बतियाई ले। अरे, हम आई, आई खड़ा बाए, मटकिया पे देखे, काकी दूर बैठी बाटे। तुम देखिन रही आवत? अब हम ना देख पाए, तुम्हें देखिन ना देखिन। जा, जा भाई, बवाल करवाई देबा तू, जा हटा यहाँ से, पहले हटा, तुरंत जा। इनके तो और आफत चापे रही, तब से कनिका हमरे लगा चला आए हैं। अबे माई के हमरे देखे हो तो हमरे माई सक चाप दे, बिटिया हमार ओहर गई रही और उहिन गवा होए। और पहले समय खुद सब कहत है, इनके संगे बतियात, बतियात। बियाह हो गया तब एक हमार भौजाई बा लुकवा चोरी करत रहत है। अच्छा देखी हमरे माई से का बतियात है नहीं। अरे बाप रे, गोड़ पिरात बाटे है, एक खे पतोह बाटे, ये सुनबा नाई करत, का बताई है, ना जो पिरात पाला की काकी। अरे, आई। खुश रहा बेटवा, खुश रहा। अरे काकी, हमें देख का मुँह सुखाई लेत हऊ? का बताई है, का हमार बिटिया आई के ताई आई गन। का जरूरत है बाबा? कुछ तकलीफ बा का काकी? नाही बेटवा, कुछ तकलीफ नाही है। अरे कौन तकलीफ है बतावा हम। तू आपन काम बतावा ना। अरे काकी, हम कल मिले ले चला आई थे। आज 4 महीना से नाही आया बेटवा, आज का कैसे भगवान होई गए तो है? रहे नाही घरा हम। अच्छा, अच्छा। हाँ। कौनो काम वाम बा का? नाही, अब जैसे अब मन फीका होए लागत है, जहाँ जे उठा बैठा रहत है, इहो चला मिल लिए, बहुत दिन होई गए बाटे, तो मिले चला आए हम। हाँ, आवे, हमार बिटियो, का बताइए। तो कल की तबीयत बा ठीक बा? हाँ, हाँ, तबीयत हमार ठीक बा भैया। चला। अम्मा कहाँ गईन, देखात नाहीं। अब काकी एकदम ठीक बाटे। कहाँ से आई गए? हम कहे हाल चाल इतना दिन ना आए देखाने हैं। आज ही आके बड़ा जुल्फी उल्फी जब मूड़े में चट्टी बार बाटे मार का। ई का बे? अरे बाप रे, एनकर देख, दुआरे दुआरे कंघी लेके डोलत हन, मूड़े में चट्टी बार। मनई जेबा में पर्स रखत न, जेबा में कंघी जे तो हम। ए अम्मा! का हो? कैसे न, कैसे न, इतना दिन देखाई गए न, इतना दिन तो नाई आवत रहेन। आज कहाँ आई गए? हमहू सोचत रहे हैं। ए काकी, भौजी है क्या? हाँ। अँखिया कम फरियात का? कबहूँ तोहें देखे ना रहे, तो पूछत रहे, और केउ तो ना आया है? ए अम्मा, चला चाय पिए, इनकरे लगे का बैठी हो? इतना दिन ना आए ना, दुआरे दुआरे ले कंघी डोलत हैं, लाज ना लागत। ए भौजी, गरियावत काहे खाओ? कुछ बिगाड़े तोहार थोड़ी है हम। बिगाड़े का हमार, तू हमार का बिगड़बा? देखत हई, कंघी चार ठी बार है, कंघी लेके बार संवारत चलत है दुआरे दुआरे। ना, ना। जनतू ना भौजी, तू जो ना है, वहाँ बार वहाँ एहर ओहर होइ जाए ना, तो गर्लफ्रेंड रिसियाइ जाए। ना ही रिसिया जाए। हाँ। बिगाड़ वास्तव में होइ जाए। छोड़, छोड़, डिवोर्स हो जाता है सभी। अरे, वो डिवोर्स ना है, मेहररुआ रिसियाइ जाए। अच्छा, मतलब मेहरारू बार झरवा, अरे। कहा था, तोहार बार एको तो गिरे नहीं चाहे। पता नहीं कितना हमार ख्याल रखत है। अरे बाप रे बाप। उ तो चला आए, काकी लगे हाल चाल लेवी ना खाऊं। हाँ, चला ठीक है अम्मा, चला चाय पिया, छोड़ तू इनकरे लगे बैठी हऊ। ए सास माई कबो ना आवे, आ जाए के, आ जाए दुआर बैठ के कंघी झेरत है, ना ऐंठत है। चला, आवा, चला। हम जेकरे दुआरे बैठत है, सामने। चला, आवा, चाय पिए तू, चला। इनकर का बिगाड़े ही हम, जौन है, ऐसे बोलत है ने। ज्यादा दिमाग खराब है कि बंद करब, जौन है। दुआरे आओ, बंद कर, कहो ना उनके दुआरे। ये खुश है ना, सोचित कबहूँ काल काकी के हाल चाल, कौन समस्या हो, देख लेवा करबै। लेकिन जवन है, देख जरत है जना, हमें सुलगत है एकदम से। तो गुस्सा लागत, हम रोज आऊ, रोज ही आऊ, का घंटा बैठे, देख सुलगू खूब ही। हाँ, जा तू घरे जात हो ना, जा, जा, हम ही सोऊ आज। तू जितनी जरबू, तो हम उतनी जराऊ, जा। देखी कब तक ना उठे पुजवा, कब तक केका के रखावा है, देखब ना हम। का हो हे, तू तो आया हमरे माई भौजी से मिले। चार चाँद होइ गवा। कहाँ? चाँद कहाँ होइ गवा? हम सपना ना देखे थे। का? तू ही ना हो। हम ही है। हे। हाँ, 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 बोला। तू तो आ रहे हमरे माई से मिले ना। अरे, तो एक ही मेहरारू बा भौजी है। हाँ, जौन लंबी बा ना। अरे भैया, का हमरे दुआरे का करे आवत है? अरे, वो बहुत हराट है। अबे, अब तोहे देखे में ना, अब हमें अब जाए घरे में ना, घोसे कहे ते तोहरे नाते तो आवत हैं। अच्छा। डोरा डाल दे, उन्हों को दिमाग खराब हो जाए। हे, हाँ। कैसे बोल देत हा? हम खराब है क्या? ना, जवन हो देखना सुलगत है नो। उनका सुलगाई दे, बर जाई, हमसे का मतलब? लेकिन ना, अब ये कहीं कि ना, बियाह हो जात ना छूटे, हम कहा था ना, ए, तो का खराब की है? हम चार दिन रहा। 4 दिन रहो? 4 दिन, 4 महीना बराबर दिखाए। नहीं, हमका ले चला कतौ घुमाई लेके आवा ना। हम आप परी घरे बताई देब कि हमार, आजकल तो यही होत ना, घरे मेहरारू कुछ बतावत ही ना, रास्ते में कुछ करत ही, हम घरे बताई देब कि हमार मनसेधू आवत है ना, तू हमरे संगे ले चला, हम कहा जौनपुर लाल किला उला घुमाई लेके आवा। चाहे जवन केहू, लेकिन बझाऊ जिन कतौ। हम बझाइब ना, लेकिन पैसा अपन करेरे लिए रहा। अरे करेरे का, पेटवा भर खाबू ना। मामा से तो पैसा ना देते हैं। होई कि पेटवा भर खाबू ना। और का, पेटवा न खाब, कतौ लेके जाब का? तब तो का, उ तो मऊ खाब, तुहूँ खाबो, उतना पैसा रहत। हमार मन कहा ना चला ओहर बतिया जाए, अब केहू आ जाई, ओइसे अबे गई चाय ओय बने, तब से चला हम तो होरी रच के बतिया ले। चल। पक्का? हाथ पकड़ ले। चल, चल, चल। रुका, अब पहले जैसे नहीं रह गया। हाँ, तो दुआरे से, दुआरे। मुड़े तोहरे कुल बार झरा जाता। अब वहाँ को फिर देख ली हूँ। पहले बता, तोहरे टेंशन के साथ होई, कितना बार झरा जाता मुड़े का बा? अरे, 4 महीने से गायब बारू, टेंशन ना होए मैं। हमरे डर लागता। ये डर त लगबे करे, खुले निशान रहबू, डर लगबे करे, कतौ आड़े बैठबू तब डर लागे ना। चल, आड़े। कहाँ चलबा? आई, अड़वा ससोइये लगा। जाना अमृत लगे मिलत रहा। हाँ, वही जगह सबसे बेस्ट बाटे। तू उससे हाँ, हाँ, मार चल, दे चल, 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 चल। चल, निहुरे, निहुरे, चल, झुक चल, वहाँ को देखे कहीं कहाँ जाते खेतों में। चल, निहुर के चले के रात बताए होता, सूट सलवार पहन ले होई। नहीं, यही चल, ताकि यहाँ से आ रहा है, कोई देख ना पावे ना। चला। हाँ, चल, हाँ, अब उससे पहुँच जाई। आओ, आओ, आओ। हाँ, आओ, ए, देख। यार, तू समझता ना, हमार माई गरियावत है जी, कुल तोड़त है। तो एकर चापा जिन करे, है पेड़ बड़े, पेड़ ऐसे बतिया, पेड़ पकड़ के, और दिखाता हूँ पेड़ पकड़ के हम बतियाई, हम तो पकड़ ना बतियाई। हाँ, तो मतलब कि देखा ही ना, ना। और बतावा, कैसे है यार? एकदम ठीक है। अब जब से तहा बियाहवा भवा, तब तू बदल गया। छोड़ दे। अब हम मेहरारू छोड़ दे, हमरे लगे रहा। तो छोड़ दे अपन मनसेधू, तू का करे बटे? हाँ, अपन मनसेधू, हम छोड़ देबै। तब? तो है प्यार करी थे, मनसेधू छोड़ हाँ, दू तरफा बात नहीं बतिया अगर हमसे। ये देखा तू, कैसे छोड़ दे? हाँ, छोड़ दे भाई। ई बतावा, हम तोहे बदली बदली लागत है क्या? कुछ ना, ढेर ना, थोड़ थाड़। हम तनिको ना बदली, तू भले बदल गया है, कबो फोन किया हमरे लगे को दैया? नंबरवा दे रहे हो, जवन नंबर दे रहे हो, ओको बदल दे रहे हो। हम ना बदले, हमार वही नंबर, उ मनसेधुआ हमार ना तार नंबर ब्लैक लिस्ट में डाल इधर दे। उठे लगाए रहे फोन, ओए उठाए रहे। हाँ, तो कह दियो तो पूछे कट कर दिया, हम कहे हमार आवाजियो न जाए। आवाजियो न जाए। तो एकर मतलब तू नाहीं मानता, जेके जे मानत रहता, प्यार करत ना, उ खुदे बस, बस खुना हुई। हाँ, का खुना था? कुछ बताई देता, यहीं से बोलते, वहीं से बोलते, 2 मिनट मारतन के रहा, कब के फोन के रहा, जवाब दे दो, पता लगता हाँ, नहीं। जाते तो फोन हम घुस के कुछ ही लगते ना बतावत है। हाँ तो। काम वाली बात करा भाई, माँ भौजी ना बहुत हरामी बाटे, चल हाँ, जाए। हाँ, बोला। हम कहा था ही, हमका कहाँ ले जाए चलबा तू? पिज्जा खाबो, बर्गर खाबो? हम कुल खा। कुल खाबो? चला। पैसा, अच्छा ही बतावा, करत का हुआ, कमात मात है? बहुत। हे बहिनी, हमरे खेतवा में कहाँ से मार आवाज आवत? कहा था ही ना, हाँ? हमका पिज्जा बर्गर कुल खा। हमार सरसों में अगर जे हगा आई होई ना, अब वहाँ उनका हुरमत उतारब हम, समझ लेनी। हमार इतनी बड़ी बड़ी सरसों देखत हो, कुल छीमी, कहाँ चलबू? कुल घोट लेहे बाटे। और का कह जात है? चाँद के पार। चाँद के पार अगर कौनो हमारे खेते में हगा तो भगवान जाने ना। और के मारब। चलते, चलते देखब। पहले जहाँ तू खेतवा में आए हो, देखत हो कुल का बोआ बाटे, पहले कुछ खाई ले। हम थक गए, का खियउबा ये खेतवा में? अरे पहले बैठ, बैठ, बैठ। बैठ, बैठ, बैठ पहले। देखा पहले सुना, हमें कुछ नहीं बतावा करा। देखा, पहले लकी मल, करोड़ी मल बन जावा करा, पहले फ्री वाला काम हेर लेवा करा, जब फ्री से काम ना बने तो पैसा वाला काम हेरा करा। का फ्री वाला? हे, देखा तो जौन जौन फल लगावा है या। उहे मोट बुद्धि के रही क्या? हाँ, खेते मान फल खाए, ई कुल खाए के हम ना ये नहीं क्या? जब बाजार में चलू, पैसा लगाऊ ना हम। हम चला। आज के चलबू? हम चला, इतना माने तो है, बिना हम जी नहीं पाए। अच्छा, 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 तुम्हारा समझता ना, हम तुम्हें बहुत प्यार करी था। चला तो ठीक बा। ठीक। तोहरा तो छुट्टी ना, उनकरे साथे तहार बियाह शादी होई के कहिए बुद्धि खुले, हाँ? कहिए बुद्धि खुले? हाथ जिन छोड़ा, समझू कि नहीं? जब तक बियाह नहीं भरा, तब तक बहुत मारू, अब जिन मारा। हमार मन हम चाहे जौन तू चाहे जौन करबू। 2 दिन बिना आया का बा, अपने गर्लफ्रेंड से बतियाई लेता। वो गर्लफ्रेंड है बुढ़ऊ? वो तार गर्लफ्रेंड है? हाँ, हमार गर्लफ्रेंड है। तहार आदत ना छूटत है। चल क्या? आई हो, चला घरे, तू तहार बूढ़ा सास ना खबर करवाऊ। समझू, बतावा, लाज। कहाँ गए? लाज नाई लागा ताटे, बतावा। हमरे सामने हम पकड़त है तो सीना जोर का करबू, हमार गर्लफ्रेंड है, गर्लफ्रेंड है बनाए हैं। चलते इनकरे भाई, चलते इनकरे माई और भैया से बताऊ ना कि तू घरे बैठी हो, चाय सुरकत हो और हवा जनी जाए के कुल का करे बगड़ा के खेते में, उही दुनू जने पकड़ी पकड़ा फाने रहे। उ तो हम गए न, पता न का का होइ जात है। इनका सब हम चलते बताऊ ने, और ये हमसे सही कह रहे हैं कि जिन मंगाऊ आई बाटे सरवा। और हम वही कहे कि जाए तो सुधर गए वही लड़की, आज साल 2 साल अपने घरे दुआरे होइ गए रहत, मंगाए ले तो आए कि यहाँ बगड़ा में लड़त हैं। चलते बताई थे। भाई, कहाँ गए रिनवा? अरे भैया, रही तो हमसे कहा अम्मा जाते धनिया नहीं है, तो वही धनिया नहीं गई हम खेतवा में है। ओके कहे हम चाय बनाई दे, हमार सर दर्द कर दे। जब चाहिए ना पी ना, तो हमार दिमाग सही ना चलत है। और मूड़ पिराता। अरे हम रोज पियाए बाई। हम कहे सर कि अम्मा चाय पी ले, बाकी अब का बताई है, चाहिए भाई हमरो लगन है, कहाँ जाते धनिया में कैसे जा लेके आओ। बल्कि चीनी चुकी रही है, गए चीनी लिया दी है, लेकिन ओकर पता ही नहीं चलता। अरे भैया, गई हैं धनिया नहीं है। अब धनिया के पाती हमें जाए के बा, हमें लेट। कहाँ बा रिनवा, का करत है? ये बा रिनवा, रिनवा करत है, रिनवा सुनते नहीं बाहर। सुनत ना है रे। का का रिनो रिनो चलत है तू सबे, हाँ? अरे, तो चाहिए मिले। यहाँ चाय घाट कर पड़े, उहाँ जो एक जने ले आई है ना, वो जाके उहाँ का करत है, नीलू, अब नीलू, टीलू करत है। अब मैं कहत रहूँ, चीनी चुकी बा, चाय चुकी, कुल लिया के दे दिया। चीनी, अरे नहीं, चीनी के छोड़ा, अपने बहिन के संभारा, बूढ़ा अपन बिटिया संभारा। अरे, हमरे बहिन का दिक्कत बा? अरे, दिक्कत ई बना, वो जो ना रहे जुल्फिया, वो चार ठी बरवा, ये चनिए पे ना रहा, तू तो ना रहा सब। जौन चार ठी बरवा चनिए पे ना रहा अम्मा, हाँ। वो नहीं सथा जाए के अमृतवा खेतवा में पता नहीं क्या गुटुर गु, पता नहीं का का, हमें चाट चाउमीन, पता नहीं बर्गर मर्गर का कहत हैं। वह कुल खाए भी नहीं, खेतवा में बतलात रहे, हम गए धनिया पाती आ नहीं। अरे तो तू पहले पकड़ के मार नहीं सकता वो का? कहत रहे हमार गर्लफ्रेंड है, हम ना डराती, का करबू तू? हम उल्टा हमका खुद ये झकोल दीन। बुलाए हो तू? माई, ई का कहा था? जब करे सुना। सही कहा थोए ना, हमें का पता है? उ कहाँ बाटे? हमें नहीं पता बेटा। बुलावा बहिनी, दीदी, आज तो हम बिना मारे छोड़ब ना। बुलावता का है ना, हम कहाँ गई, हम नहीं देखत भैया। पूजा, पूजवा। गाइन ना, लागत दगना दाग दीन। भैया चल रहा था, अगर आज मैं मरी ना, तब आज के आज अपने ससुरे हम चली जा। हमें लागत नहीं बता, आई बताई दे। पूजवा। हाँ भैया। कब बुलावत है, सुनात ना का? आवत है ने। जल्दी हर आओ। मन बढ़ाया हत गए ना, तो का करबा? वो मन बढ़ाए के नतीजा तोहर बिट्टी है, समझू? 4 महीने को दिनत ना दुआरा देखाने न, आज जुल्फी झाड़ तोहरे दुआरे आए ना। का भा दुलहिन, काहे इतना परेशान हो तू? काहे परेशान हो? तोहार बिटिया इतनी बहबुड़ा होइ गई बा, काहे के ना? कौनो लाज शरम ना शरीर में? आवत माई, आज बिना मारे के छोड़ब ना आज हम। का रे, कहाँ रहे? का पूछू बा? ते काहे मनमानी होइ गई है? ई का, जवन हम सुनत है, सही है? इतना दिन हम गलत रहे ना? का बा? ते कैसे बतियात रहे? हम कहाँ कैसे बतियात अरे, वो पेड़वा के नीचे वाले कहत बाटे यहाँ कि वो बतियात है, पकड़े है। कैसे बतलात रहे रे? हम केहू ना बतियात रहे। कैसे तो बतलात से का? नहीं। माई, तू सब नहीं तक मारा, वो आज का आज हमरे घरे जाए। नहीं माई, वो कैसे बतात रहे पूजा? हम भैया केहू से ना बतियात रहे, ओन रहे ना। चंदा हवा से बतलात रहे, कैसे केहू से ना बतलात रहे? हमरे सहेली के भाई रहे। सहेली भाई तुहा खेतवा में गए बतला? अरे शादी बियाह तुहा कै उठावा, ई तुहा बतिया कौन जरूरत बा? दोनों ते कम नहीं, मत कुछ छोड़ा। करे। हाँ? तो नहीं, हरम तोके समझ में आवत है कि नहीं? जा महाराज जी, तोहार छोट बहिन, तुहार छोड़ो तो तोरे पर पाप लागी। जब ये कुल करे कोई ना, हमरे ससुरे में पहुँचाए दे, जा, हाँ, जा। तू जा, तू जा। आज कब अगर ऐसे करे को तो हमरे दरवाजे कब आओ दिन हमार गाँव बेइज्जती हो जाए ना, ठीक ना होए। हाँ, मेहरारू चढ़ाए दे तो तू चढ़ी जा ना, तोहे ना भरोसा हमार बहिन कैसन बा, कैसन नहीं बा। मेहरारू का करे जाते? जाना तन 2 साल पहले जानत रहे कुल कांडवा हम जाने तो देख से माई रे तोरे रात में सब गाँव का थे, कुल झूठे बोलत है। हम मारब ना, 20 माई नहीं तक मार दीदी, बहुत अनुवादी भाई नहीं आज पीटे हम आज। जा तू, अब जा तू। भाई का खबर चल। नीचे धुमार छोड़ रहे से ना, हमका कहा कि ना, उन्होंने लाओ तो दूर दे, समझी नहीं? और चली जा, जा अपने घरे। तोहरे वजह से हमारे सब मान सम्मान, इज्जत हाँ, आज ही जाम ना, अब रोज बतियाब, ओका छोड़ के ना, वही से बियाह कर लेब ला, आगा जा, जा तू सभी। उन्हीं का भगवा की, चाहे जैसी बतिया, चाहे जैसी सब उतार दी, ऊपर पड़ गए। ला, तार भी किया रहे, लेकिन लड़की भर ना, लेकिन खेलावत रहू ना, अरे, ला। अम्मा, तो बात नकिए कर के, नकिए का करके सुकून का पानी जो अम्मा का जा, तोहार बिटिया मन बढ़ा दो, जा। हे भगवान, चलिए ओका समझाई दे। बताए बेटवा, हमार तो जीव हुआ जाता, दुइये दिन के आए होई ये, हम नाई समझे थे, हमार बिटिया अबहीं तक नाई सुधरी बा। भाई, तोके ध्यान दे के चाहे, बिटिया हमार कहाँ जाता, का करत चा, तोहे तो देखे के चाहे। तोहार माई हमरे पर ध्यान दे ना, कौन काम करता, सोई बा, मोबाइल चलाता, तोहार माई हमरे पर ध्यान माई के रखवाली बिटिया ही होत है। अरे बेटवा, हम ऐसन थोन जा से हमार बिटिया ऐसे नहीं के पतोह तो हमार सही सलामत बाटे ही है। का अब जान भैया? तो हमसे गलती हो गई। देखी तो पता कहीं भाई बहुत रिस लागत है। इतना दिन आज तक तोहे हम बहिने मानत रहे, लेकिन तू कुल का करत हो? हमसे गलती हो गई भैया। चार समाज में घूमत टहरत है, बिहान सब का कहे? अकेले ही रहू, ई नाम कमात हो। गलती हो गई, हम ना करब गलती। अब हमरे समझ में आइ गया कि जवन आजकल ऐसे सब करत हन कि सबके भाई बाप के बेइज्जती होता, अगर हम ऐसे बतियात रहब, अब तो आज एक बेइज्जती हो, हमरे ससुरो, हमरे आदमी के बेइज्जती अरे, पूरा नात रिश्तेदारी फैल जाए ना। सॉरी भैया, गलती हो गई, अब ऐसा काम ना करब। कल के मनई इहो कहे ना कि तोहार नंदियो ऐसे रहे, तोहार बहिनियो ऐसे भौजी, हम ना करब अब ऐसा, हम सॉरी माई के माफ किया जाए। उम्मीद करब सुधर जाए। माई, अब हम गलती ना करब। अरे, तू तो मरा कटा के फेंकाई जाबू, ऐसे गलती करबू त। नहीं माई। अब भाई माफ कर दिए, तो माफे की है, ओकर नदिया गाड़ा कब छोड़ देब हम ना। वह कहत है, ले जाए का बा, जौन तो काट के फेंक दे है। चाहे सुन सुनाई है, अपने मन शादी कर ली है, तो कटा के फेंकाई जाती है। तो? ये चाहे तो असल बिटिया मार हो, तो माई, हम अच्छा काम करब रे, वो गलती होई गवा। वो थोड़ा सा हमें लड़का समझ के माफ कर दे, जा, अब हम कबो वैसे गलती ना करब। अब माई के एक दाईं माफ कर, अब अगर करे ना, तब एक ही हम सब हवा आवत है का? ए भैया, गुस्सा जी, फिर गलती करे उ। ई ना भाई। ए, हाँ। नहीं है। हम ही नाई रहे। नहीं है। बतिया हम सुने। तोहरे बरो झरब भाई। हाँ, गलती ना किया गया बाटे। जौन लड़की औरतें ज्यादा के बिगड़त हिन ना, ज्यादा कहे कि ससुइये, मतलब कि जौन महतारी होथिन, खास महतारी जौन होथिन, ज्यादा कहे कि लड़की की बात कोई मानते भाई, लड़की हमार तोहार बात मानते ना, वो मनबढ़ हो चली जाथिन, कोई गलत कदम उठावत हिन। हम क्या, हमसे विवाहित है भाई साहब, गलती ना करबे ऐसन कभो हमसे, लेकिन जैसे होता है दिखावा, ये सब कॉमेडी वीडियो रहा। हम लोग मनोरंजन के लिए आप लोग के लिए बनाए हैं, जैसा लगे लाइक शेयर कमेंट करना। मनोरंजन के साथ साथ ये वीडियो कहीं कहीं ना रियल में हो रहा है, कुछ लोग रियल में कांड कर रहे हैं, पर ऐसा नहीं करना चाहिए। विवाहित जिंदगी में सब चीजें करना शायद उचित चीज नहीं है। और हम लोग जो भी रियल में किए हैं तो हम पति पत्नी हैं। Husband wife. आप लोग अपने दिल पे मत लेना। वीडियो कैसा लगा, लाइक शेयर कमेंट जरूर करना। हाँ, तो कुल बताए दी हम ना, तोहार तो देख रेख के करे, हमसे ना कह पाऊ। नहीं, हमार से देख रेख हमार भाई भौजाई सब समाज करिहीं, हमार यूट्यूब फैमिली करिहीं, और जौन भी, मतलब, तो आप सबके अपशब्द लगे कि चीज समाज के लिए ना ठीक हो, कमेंट करके जरूर बताओ। कमेंट करके आप लोग जरूर बताना और हम लोग को कमेंट में गाली जिन लिखे जा, कमेंट में अच्छा सलाह देबत, साथ हम आपके अच्छा बोलब, आपकी बात मानब। अगर केहू गाली दे, अगर अच्छा काम करब, अगर बुरा के लिए केहू गाली दे, उंगली ना दिखाया जाए, क्योंकि हमारे दर्शक समझदार हैं, वो हमें ज्यादा से ज्यादा प्यार दुलार आशीर्वाद सपोर्ट करेंगे। इसके लिए बाय बाय। नहीं, दो एक खेर मिल जाता ना। उसके लिए हमें कोई फर्क नहीं पड़ता। जो हम लोग गलती किए हों, उसको आप माफ करना और हमारे लाइक, हमेशा सब्सक्राइब, लाइक बढ़ाते रहना। हम